इतना टाइम होइ गा कामे के यार, नहू सब देखे एकदम बेहोश रहत ही, कामे सामे के ना पता रहत। कसो सफा चट भाई करा। कहाँ है यार, निकरब्या? का भैया, के कहे रहे? कहत ही भौजी, सफा चट भाई करन आया है का? बाटेन वहाँ, वही बाटेन पेड़वा तरा। का भा, नशा उशा यहाँ है का दारू पी के? नाहीं, दारू ना पिए हैं। नाहीं पिए हैं, तुमका कामे सामे कुछ याद रहत, बोलावा। चला बुलावा था, काम में जा क्या? का सोई बतावा, तो कामे में कुछ याद पता जता रहत कि नहीं? सोई के रहे का, कहा तुम बहुत सोई के रहा, आज भूल के रहे ड्यूटी है। आज हमका पता ही ना रहन ड्यूटी चले के है। का यार, अजीब ढंग के मनई आ, जा फरुआ उरुआ लेके आवा, देर होती है, जा कामे चले के है, जा। कामे चले के है, कौने गाँव चले के है आज? आज चले के है कबाड़ीपुर गाँव में। कबाड़ीपुर? हाँ, जल्दी जा, जा। जा, देर होती है, 9 बजता है यार, 8:30 बजे काम करे जाए के रहन। हियाँ सभासद का फोन आवता है, बार बार फोन करता है। आवा, जल्दी आवा, जल्दी आवा, जल्दी। चला। चला, चला, चला। कहाँ फरुआ लग जाता है? कहाँ जाए के ऑफिस में काम करे, फरुआ लग जाता है? अरे, ऑफिस में जाते हैं। कहो। फरुआ काम होता है। अरे, ऑफिस में फरुआ काम रहा नहीं, बरे फरुआ लग जाए पड़ता है। कहो, बताए ना है कहा कि इनका झूठ बोला था, जाए तो ऑफिस में काम झूठ ना बोलते हैं। फरुआ लग। अरे, हुआँ ऑफिस में मंगाए रहे फरुआ काम का है। कहा तो इनका बताए ना है का कि नारी साफ करे जात है। अरे यार, नारी, अरे यार, हुआँ पीछे में रहता है यार, पहले। अरे यार, गलती हो गई, हम ना जानते रहे ऐसा मामला है, बात कर लिया। हम बतावत है, जाते का, तो ऑफिस में मंगाया फरुआ दे के है। हाँ, वह थोड़ा तू का कहा कि हम एका दे के आवत है फरुआ। थोड़ा ऑफिस में काम रहन ना। जा। चला, आवा, चला, जल्दी बैठा, देर होती है। कहा दे, गड़िया से चलबे, पैदल हो क्या? नहीं, गड़िया से चला यार, जल्दी पहुँच जाए। अरे, का जल्दी पहुँच बे? अबे, 5 बजता है रात की। चला। अबे, कहाँ सवेर भा है, जौन तोका हलबुली है, गड़िया से चल गया। 12 बजे तक पहुँच चले। अरे, चुप रहा यार, तोका इतने ना पता है ड्यूटी कै बजे से है, इतना समय बेकार करता है। ऐसे चला चली का? हाँ जी, चला, चला। छोड़ा, एक ही पता है जगह उगा है कि नहीं। चला, वही गाँव में लग गया है ना, नारियल साफ करे। अरे, आज कबाड़ीपुर गाँव चले के है। चला, चला, चला। चला। अरे यार, उतरबे के देरे करत रहबे यार। चला। चला, काम पे लागा, एक तो 9 बजे आया है। चला, आवा, चला। साइडिया चलते तनी सोहताई ले। का करत रहा यार, हमरे समझ ना आवत घर यार, बस सोए के आवत है, जानता है, दोपहरिया में तुहूँ लिया चला आवत है, कहो, तू 9 बजे सोवत है, इतनी टाइम हम और देर में सोई थी। कैसे पागल मनई है यार, ई बताओ, तू का आज पता ना ड्यूटी है? गया घर सुबेरे बोलावे, का तू मलकिन हमरे जगाए दिहिन का 5 बजे। अजीब ढंग का मनई है यार, 9 बजे तोरे दुआरे गए, 5 बजे कहाँ से जगा दीन? अरे यार, हम देखे अंगुआई झोंक में जब 5 बजे रहनी घड़ी में। अरे यार, हमार निदिया लगी है। चला तो यार, एक ही पता नहीं कहाँ बा, एक लेबर तो का कौनो उघाई ना आया है। चला बुला लेते हो। आ सुना, आवत होए। पेमेंट लेके दांत तोहरे नींद ना आए, उते सबेरे कहाँ पहुँच जात है। अरे का कहा तही, पेमेंटिये लेके दांत रोज सबेरे घेर लेत है 2 तारीख का। अरे तो पेमेंट का कहा जरूरी नहीं है, जब महीना फटत है पेमेंटिये लेनी पड़े। पेमेंटिये लेके पड़े, आ इनका कहाँ से पकड़ के लेके आया यहाँ पे घर जुगतरा आवत ही। अरे जानत है नहु काल बहुत ज्यादा पी ले रहे हैं। यार, अरे यार, वही नरिया जहाँ इनका लिया के रहे साफ करे ना, वहीं का कहत गिर पड़ा रहे, इनका तो हम कौनी सूरत पहुँचाए है। का हो? हाँ, बहुत तगड़ा नशा रही तो का करे इतना पी ले था, कामे, तुहूँ भूल गिरा का कि तुहूँ सोई गिरा? हम सोई गिरा, हम कमवे भुला गए रहे। देख लिया, तोहरी तरह एकदम हाँ, तू तय सोवे में ज्यादा है, कामे भूल जाता है। हम सोवे में ज्यादा है, थोड़ा पिए में ज्यादा है। यार, तू सब रहबे यार, तो कैसे काम चले, ई बतावा। सभासद आज आवे वाला है, हमें ध्यान से। सभासद आवे वाला है। कि ढेर दिन से आवत ना। चला, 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 सुन, हो सके आज आइन जाए। चला, साइड पे चला, साइड पे चला, रोज बस चेक कर, साइड पे चला, वहीं बात रोज बस बताए देत हिन कि आवत है, उतने ना। रुका रहा, कुर्सी उर्सी हेर लेत ही। अरे हमका जिन लखा, काम पे जुटा, एक तो बहुत सवेरे आया। काम पे लग गया। बहुत सवेरे आयु हुआ है, ओकरे बाद में बतावत है। काम पे लगा रहा, साफ सफाई करा। काम करा जल्दी जल्दी, आ बढ़िया साफ कर्या। हाँ। साफ करा, हम चले सोवे, जानते हैं। बस करा यार, अब आओ बैठा। का बा हो? अरे यार, सोहताई जात है, बहुत देर कालू जात है। का सो? बहुत घाम है यार। बहुत तेज घाम बहुत तेज घाम है। अरे यार, कितना तू कमवा करे यार, बे का करे? हुआँ से लेके का कहा दिया, हियाँ तालुक देखा था, पूरा साफ कर रहा है। ए, पूछत यार, केरे का, ई बतावा, तोहार का नमवा है यार, झपटू प्रसाद का सपाट प्रसाद? सुना है मोर? हाँ। हुआँ तक नरिया कहाँ बा, जौन हुआँ तक साफ करे? अरे है कि यार, वो हुआँ से स्टार्ट हुआँ देखावा था, हियाँ देखाऊ बे। अरे, उहें देखा पहले, नरिया बहुत लंबी है ये। हाँ, 2-4 किलोमीटर है। घाम बहुत है, देखा, घामो तो है। हमें मूड़ पिराए लागत सोता है। सोता है, का कहत बे, जानता है, नींद नहीं आए, थोड़ा कमो दिखाई गया है। ए, सो जा, खटिया बिछवाए दिन, बतावा, यहीं बढ़िया सोवा आराम से, का करे क्या है? हाँ, बिछवा दे, हाँ, सो। रुका रहा, थोड़ा विचार फूक मार लीन जा, मुँह से कोई गांजा साजा पी लीन जा, बीड़ी सीड़ी, फिर जुटा जाए। यार, हम कहा तही, अब भाई, तू आराम कर ले ना। अब भाई, सभासद के फोन उन आ गए तो यार, हमरे ऊपर जिम्मेदारी है, कहिए का करता है यार, का करब हम? अरे, तब तालुक तू आराम कर ले, सभासद आ गए हैं, फिर कमो चला, चल, चला, सोवा आराम से। सो, हम सोवा प्रसाद। ले, ये जलावा। हाँ, बीड़िया जलावा। हम सोवे चलते हैं, ठीक? और जब सभासद मान ले आए, वो ज्ञान हमका बताए दे, हाँ, नहीं तो कहा। चलिस, हाँ, सो करा, हम सोवे चलते हैं, आराम से सोई। अबे हमका सबको जलावे पिए खाए दे। नींद बहुत तेज लागी है यार। का बा यार? ये यार, अच्छा फोन बाजता है, हम कहें का बा यार? एक से एक साला इतनी बढ़िया नींद लगी रही यार, फोन से दिमाग खराब, मोबाइल ये पनिया, अरे यार, लेकिन पनिया में डाल दे मोबाइल ये, तो यार पनिया तो हमारा बेकार हो गया मोबाइल ये। का इन्हीं कौन कबाड़ी फोन आए बा? सभासद कबाड़ी पूर्वक, यार कबाड़ी पूर्वक सभासद कौन है? काट के फोन है, छोड़ा जाए दे। अब आए जे कहे वो खुदे करिए। सोई ले यार, तब तक सोवा। सोवा छोड़ा। सोवा बे। गुस्सा हमरे लागत क्या है यार, सब सोत वोत रहे तो फोन आ गया तो मूड खराब, इतना बढ़िया सोत रहे। अब देखे रहा कि वहाँ अरे नाही, हम सब नशा वाले ना बाटी। अरे यार, देखा, हम ना पियब यार। ले, मारा एक आध फूक। अरे यार, भैया यार, पिया तू यार, हम ना। सिगरेट आटे बहुत महंगा है, जानता है? कई दिन ना कि ना पियब ना। 18 रुपये वाला आटे। सिगरेट पिया तू आराम से, हमरे नींद आवत गया है, तो सो गया फिर, सो फोन पता नहीं कि कई देर मूड ऐसे खराब हो। मच्छर सारे काटत हैं दिना में। यार, के का है यार? आपके मोबाइल हम पानी में जाए दे। अरे यार, का करे जात रहे यार, हम तो पगले ही का हम। हमारे मोबाइलिया डाल दी तो यार, पनिया में तो बेकारे हो जात मोबाइलिया, फोन उठाई देते। हेलो, कौन आटे बे? यार, के का फोन आए बा, झगास झगास करता है। हेलो। अरे, जौन काम तोका सौंपे रहे, कबाड़ी पुरवा में काम होता है कि नहीं, सफाई वाला? कौन काम बे? के बोलता है? ए यार, जे होगा, तू बताओगे के बोलता है कि हम बताओ के बोलता है? अरे सर, सर, जय राम, जय राम। अरे सभासद, हम सोचे कौनो फालतू मनई के फोन होए, तोरे के थोड़ा नमो ना सेव करे ही ना। हाँ, तू का भा, का प्रोग्राम है? अरे, अबे सोवत, अरे साहब, वहाँ काम होता है बढ़िया। काम नहीं होता है क्या मतलब? अरे, हमार दुइ चेला एकदम बढ़िया धूमधाम से लगा है, एकदम पूरी नाई साफ साफ कर रहा है, चमका रहा है यहाँ। हाँ, तो ऐसे काम हो चाहिए। हाँ, चला ठीक है, मैं थोड़ा सोवत ही। ओ, मतलब, अब हमका जरूरी मीटिंग में है, हम बाहर जाते हैं, पूरे काम हो जाए चाहिए, ठीक है? कौन मीटिंग तोहका है साहब? अरे, मीटिंग है। उहे मेहररुआ के जौन खनवा वनवा बनावत है का धोतिये पछाड़त है? धोतिये पछाड़े के नहीं, जौन काम बताए ओका पूरा कर ले हम शाम अरे यार। आउ नहीं ना। अरे साहब, कमवा चालू है, तुका कम सुनात का? ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, तो का हुआँ मारवैया रहा का? ठीक है, ठीक है, करता। काम चलता है, फालतू फोन न करा करा। ठीक है, काम हो जाई, फालतू हम फोन न करब। अरे साहब, साहब सुना। हाँ। कहा तो आज वहीं रहेगा? हाँ, वहाँ रहे, मगर काम सही सलामत चलता है, सब कुछ ठीक है, तब इमरजेंसी मीटिंग आ गया है, हो जाता है। चला ठीक, चला ठीक है, हम सब आराम, मतलब हम सब काम करता ही, आ जाया जिन, छोड़ा जाए। हाँ, नहीं तो। चला ठीक है, रखत ही। हाँ, रखा। जय राम। जय राम। चला ठीक है, रखा। का भा हो? कुछ ना यार, वही साले के सभासदवा का फोन आए रहन ही। फोन करता है का? अरे यार, तोका सबको कहे रहे यार, सतर्क रहा, मान ल अगर आ जात ऐसे तब। फोन करे रहन, कहत है काम चलता है। सतर्क है, वो आ गया ना, दिखाए ना, तो हमको तुरंत ही चालू कर देबे। फोन उनके आवे पहले हम चालू कर देबे। फोन करे रहन, कहे काम बराबर चलता है। हम कहे हाँ, बिल्कुल एकदम चमका दे यहाँ नारी। अब का बताई, तू सब का करे है ई सब? का बताया है? का बताई, का करे? हाँ, बताई देत कि बैठा हाँ, बीड़ी पियत है। अरे, तो बताई देत रहन का, का सब हम आए हैं, काम पे लगा हैं, सब लेबर लगा हैं, मऊ का काम करवावत है खड़ा होइके। अरे, तू का सुनत रहा, बताए नहीं कि सब लेबर काम पे लगा है, एकदम नारी चिक्कन करे बाटेन। आए कि नहीं सब? नहीं, अइहें ना, आराम सोवा। आराम से सोवा, आराम से। चला सोवा। सोवा। चलावा यार, और का नींद हमरे लाग गया है, चला सोवा। चलावा यार, अच्छा, कहत ही एको खटिया उटिया मिल जाए का? खटिया का यार, मंगावे पड़े हुआँ टेंट हाउस से। नाही, ज्यादा दिक्कत जिन करा, तू अपन काम करा, हम यहीं पर एडजस्ट कर लेते हैं। ड्यूटी बढ़िया करा। सोवे दे यार, जलावा यार, धुआं उनके ऊपर लगाए रहा ना, मच्छर न लागे। का कहे यार? अरे हम कहा थे मच्छर न लागे, नारी है ना असल में। यार भैया हमरे, तू यार सपाटू लाल काहे बिना दिमगवा हमारे खराब करता है? धुआं देत रहा, ये तो रहा, मच्छर न जाए एको। ना यार, हमरे मच्छर काटे दे, तू सब अपन काम करा। अरे जानत है हमसे बड़ा है, ओकरे बात ओका सबको जानत है। अरे तो जानत है, जलावा यार। अब काम करा सीधे, बोला ना, सोवे दे हमका आराम से। अब फालतू में कुछ न करा, सोवा तू सब आराम से, ऐश करा, कौनो दिक्कत ना है। सभासद अइहें उइहें ना, सोवत जा, आराम से सोया, ठीक? बढ़िया नारी ओरी छोड़ा यार। ए, सुनो तानी नाई? हाँ, सबको यार, पियत है यार। हाँ, काम वाम बढ़िया कैला, सोवा। आराम से न सोई। का यार? मारा भाई, जले लागे, खूब मारा। कैसे यार जलावत है का? जलावा यार, मैं किसी तो। तै सुरती आए का? नहीं यार, सुरती ना, बस सिगरेट खा गई। हम का मांगत है तू? हम यार सुरती खाइत नहीं। अबहीं यार, जात है बहुत तगड़ा यार, खाए के मन करता है यार, हो जाए का तुड़िया। मंगावे पड़े यार दुकान से। तो का गाँव वाले ले आवे जइहें, ये तो दिखाता नहीं यहाँ। भाई मंगाई थी। चला ठीक है। चला सोवा, हम सब कुछ चलते हैं, का कहा दिया अपन बीड़ी सीड़ी पिए। चला काम करा, हम सोए आराम से। हाँ, आज सारी रात टीवी देखे है। अरे मच्छर परेशान करे हैं। जय साला। कहे काम चलता है झकास प्रसाद? हाँ? कौन आ बे? चूतिया राम, हम आई, हमरो आँखी खोल के देखा। रुका रहा यार, तई नींद लाग गया है। अतबे काम करावता है, लेबर बीड़ी गांजा फूकता है। देखा था? ये लेबर कहाँ से पकड़ के ले आया है? तो साला इतना हरामखोर है, मुंह पे यार। मार रहे हैं। तू पगला उगला का यार, का कह रहे हैं, हमें बताए दे हमको। अरे यार, आई जिन का हो? आओ बे। यार, सफा सब आई जिन। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, काम पे लगा, काम पे लगा। यह काम चलता है। अरे साहब, गलती हो गई, बैठे आप पहले, बैठे पहले। बैठा, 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 बैठा। तू सब यार चूतिया है का यार, कहे रहे फोन, तुरंत बताए दे हमका। देखिन नहीं पाया, हम तो का नशा में हो गए रहे ना। एक तो काम अच्छा भो, जौन हमार मीटिंग कैंसिल हो गए। अरे यार। ये काम देखा था, ये फला फला गांव से जौन है, इतना जौन है, वो आवता है, जौन है, एप्लीकेशन आवता है। चला, सो ली नहीं, कौनो बात ना है, थोड़ा नींद लाग गए, का करी साहब, ये सब काम करते रहेन बराबर। काम पे लगा, काम पे लगा। नींद लग गए, हम आए ही तो हमका कहता का बे? बैठावा, इनका बैठावा। अरे रुक जा, रुक जा, रुक जा, तू सब काम का अपन जारी रखा, ये सब काम। अरे, लेबर कहाँ से ले आया है? इतना बदतमीज है क्या? मुंह पे धुआं फेंकता है। के करे? हमरे? अरे सभासद, हियाँ असल में नरिया जवन है ना, दारू पियता है, गांजा पियता है। कहा ते नरिया जब साफ करन तो हियाँ मच्छर लागत रहे, तो कहेन तनिक सोई लीन, कहेन हमरे लगा धुआं करे रहा। अरे सुन बे, झप्पू ले। कह रहे और साफ करे, किराए ना साफ करे, रुका हम बात करते हैं। कितना कचरा निकाल दे, देखा था? ए यार, हमका जिन दिखावा, साहब के दिखावा, बिगड़ा है। हाँ, देखे, दिखाई दो तीन गांव से एप्लीकेशन आवत है। साहब, ये सब अबे नवा नवा है, समझ जइहें। तो नवा नवा है, तू तो पुराना है। अरे अब नींद लाग गए तो का करी, सोच ले लीन और का। तो सोवा फिर है, हम छुट्टी कइ देत ही तोहार। अरे साहब, रुक जा, रुक जा साहब, रुक जा, तू सब काम करा। अरे रुक जा। का मतलब है? अब हमें रुक जा साहब, अरे रुक जा साहब, रुक जा, इनका सबको थोड़ा कमवा करे दे, रुक जा। कमवा हो चुका है। अरे साहब, पहले बैठा। ना, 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 अब हम तोहार नौकरी खत्म करते हैं। अरे साहब, पहले तू बैठ जा, तो बैठ जाबे। अरे फोन रखा साहब, तू। अरे यार, थोड़ा इस काम थोड़ी चाहिए। देखा था कितना लेबर बदतमीज है, देख ले। ये कचरा हमारे ऊपर डाल दिया। का बा साहब, नींद लाग गया, थोड़ा रुक जाता। का भा? काम कुछ नहीं भा है, तोका जहाँ जहाँ काम कहे, हुआँ हुआँ काम नहीं कर पाया। लावा यार, लावा, तू सब ना साफ कर पउबे यार, आज यहाँ इज्जत का सवाल है, बिगड़ गया है। लावा यार, हम साफ कर देते, लावा। अरे रुक जा यार, जहाँ साहब देखा, साफ है नारी कि नहीं बढ़िया। लगा देख ले, देख ले। तू सब यार, तोहरे सबको जैसे हमका काम करे के पड़ता है यार। चुप रहा यार, अब का कह देबे? साहब, देख ले। साहब, देख ले। तई फरुआ चला के देखा, एकदम बढ़िया सब निकाल दे। पागल है यहाँ, फरुआ हम चलाओ तो तोका कितना बरे रखे ही? साहब, मारत का है यहाँ? पागल है एकदम से। फरुआ हम चलाऊ कि तू चलाऊ यार? अरे साहब, गलती होगी, थोड़ा नींद में ही जान दे, ढेर देर नींद में रहा तो हम तोहार छुट्टी कर देते हैं, तू एकदम से नींद में रहा। अरे का मतलब साहब, गरमात का है यहाँ साहब? लाल कलम बिल्कुल चल जाए। अरे लेबर देखा था, इतना बढ़िया साफ करता है, लगा है एकदम। सारे लेबर छिट्टा मार दे। ये पागल हुआ, पागल हा का यार तू एकदम से? उनकरे ऊपरा का छिट्टा मारता, मारे के रहन, ऊपरा मार दे के चाही तुका ना। अब मारे ना, अरे नाही, अब जिन मारा, सुनत हा, कहीं सिखावत हा, सुना। काम हो जाता है तो बैठा, अरे सही साफ कर, समझ ना आवत है। सारे एकदम गड़रिया है, कहा यार, कहाँ से पकड़ के लाया? हैं? अरे समझा साहब, जान दे, इनका सबका ऐसे पकड़े ही, अब का करी, ऐसे पकड़े हैं, ना काम होता है, ना कुछ होता है। सुनबे साहब, ये सब काम बहुत बढ़िया करत हिन, आज थोड़ा पे हुए हैं ना, थोड़ा नहीं, हमका चूतिया समझे, सोवत हा। अरे साहब, सोवत हा। तोका चूतिया ना समझे। ए, रुका। अरे यार, चुप रहा यार। प्यास लगी है, पानी वानी पी ली। अरे, समझावत है साहब का बे, काम में लगा रहा ना है तो भाई, हमारा नौकरिया खा गया बे। साहब, पानी लेके आओ तो दिमाग तो एकदम बढ़िया हो गया है, पिए के बाद। हमारा खराब कर दे है यहीं यार। बैठा रहा, आवत है। साहब, ले साहब, जल्दी, जल्दी, पी ले, पी ले। अरे, गदहा यहाँ का बे? का बे साहब? अरे, रसगुल्ला आटा है। रसगुल्ला है तो मुँह में झोंक दे एकदम। अरे, झोंकत ना है, खाई ले ना है, बहन लेबरवन के दे दे, इहो ना पौ गया। दिमाग ठंडा कैले, पहले पी ले। अरे, हमारा दिमाग ठंडा है। अरे, रसगुल्ला हो, पी ले हो। ले, जा, लाई, ले, जा। छोड़ा, तू का खाबा, छोड़ा, उनका सबका दे दिए, तू सब जा। एक अगवा के खियावा। ले, खा ले, अच्छा, खा ले, खा ले। अरे, लेबर साहब काम न करें। खा ले, हम पनिया लेके आवत है। लेबर काम न करें जो ना है। ले, ये लेबर पाले है। अरे यार, तू सब खाइन की अगुआ रहबे कि कुछ कमो करबे? प्यास लग रहा है, ले पिया हो। कितना पानी पियत है यार तू सब? पानी पिए यार, हम ना पिए। ले और पी ले। चला काम करा, हम आवत है साहब खातिर कुछ लेके। एक तो यहाँ कुछ दिखाता हूँ ना, रुका रहा। अरे साहब, ले आवत ही, रुका रहबे कि हियाँ हम नल गड़ाए ही, अपने के यहाँ टुल्लू चरा के दे दे। रुका रहा, लेके आवत ही। तोहरे खातिर साहब का का करे के पड़ता है, नल से पानी भरे के पड़ता है। ये पागल सारे लेबर जो हमारे यहाँ का करी, बता नहीं पाएन कि तू आवत है। भर के ले साहब जल्दी। ले साहब जल्दी पिया, जल्दी पिया साहब। अरे यार, तू सब काम करा साहब का, हम ठंडा करते हैं। पिया साहब। पगला यहाँ एक बाल्टी है कि हम पिए, कहीं जानवर है का? अरे साहब, अरे मुँह ना ढाक पी ले साहब। मुँह ना डाऊ। अरे पी। तै ऐसे पिए थे का? अरे नाही साहब, हम तो पूरा मुड़वा डाल दे पिए खोद तो। अच्छा, पी ले, पी ले, मुड़वा। ऐसे हम डाल दे, गिलास उलास नहीं है। अरे तो कौन तू मनई आटा जानवर है, तू हुआ, कौन हुआ भाई? मेहरारू खाना तक नहीं दे तो का। जा ठीक, दौड़ पहले गिलास। बर्तन भी ना धोआए। पहले दौड़ गिलास। साहब कहत है, वो दिने कई धोती रही जो रुक जा, धोती हम बतावत है, कह दिया। अरे साहब, कह दिया है, अरे, रुक जा, तो हम का करे, मोबाइल के निकाला था साहब? अरे छोड़ पहले मोबाइल। अरे का बा साहब, बतउबे तो। अब तो है नहीं, नौकरी खत्म कर। हमारे नौकरी आज अरे साहब, अच्छा, बैठा, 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 बैठा। लाल कलम है, हम चला देते हैं। अरे गलती हो गई साहब। का गलती हो गई? अरे पागल लेबर सारे जौन हैं इनके। पागल लेबर है, तू पागल आओ एक साथे। का? अवसर ऐसे लेबर हमका ना चाही। अब का करबे, सथवा रहत ही तो समझे के पड़त है इतना। चला बैठा। हम समझित नहीं ना, ऐस ना समझब हम। पहले गिलास लेके आओ, जा। अरे साहब, ही कटोरी पी लेता, यही पी ले, अब का ले आवे? पगला है सरवा, का जाने कैसे खोजे खोजे ले आया है, हमका देता है। अच्छा, एक बात बताओ तो, हाँ यार, भौजी एकदम दिमाग खराब कर दे हैं यहाँ का। ई बतावा साहब, ई बतावा, ई अबे तू ऐसी रसगुल्ला खाया कि नहीं? अरे तो ऐसी खाए थे, ऐसी पानी पियब। अरे तो ये डाल पी ले, का करे क्या है उसमें? पागल है का? अरे यार, तू सब काम करा यार, इनका सब समझावत है, तू सब लेबर खड़ी है तो है। लेबर खड़ी ना। सारे पागल इतना रहन कि हमारा छिट्टो यहीं पूरा बोह दे। का करेंगे, ऊपर डाल दे यार, मुँहे पे डाले चाहिए। अरे नहीं, अब रहा दे, सुना तो। अरे साहब, मोबाइलिया का निकारता, धरा, हमार नौकरिया खाबे का? धरा, कुछ कहा तो चले, कुछ चले। का समझता, हम घुसखोर हई? अच्छा साहब, बैठा, तू का, रुका एक मिनट, हम समझावत है, घुसखोर ना, हम कुछ दे चाहत ही। का दे चाहत है? जल्दी करा। कहा दे पब्लिक देखे चले, पब्लिक ढेर यहाँ। पब्लिक ना देखा पावे, हम इतने में ले, चुप्पे से डाल, डाल, बोला जी। अरे 25,000 है, जा, रख ले, चुप्पे से रख ले। हम पैसा नहीं देखे ही का? ए मुर्दे, हम पैसा नहीं देखे ही, इतने में हम बिक जाब। तू यार, मतलब साहब, तू पागल हो गला का एकदम से? हम बिक जाब का? बिकाऊ समझे? पैसा ना देखे, हम का जाने पैसा, तू इतना बड़ा हो गया, पैसा ना देखे यार। मतलब, हम 20-25 हजार रुपये नहीं देखे, काहे के मतलब? का एकरे पहले का बोले साहब, तई बता दे तो हम समझ जाई ना। एकर मतलब समझे हमका तो घुसखोर समझे है, यही इतने पैसे में हम बिक जाब। ओहो, अब समझ में आए आपको बात। बैठा, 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 बैठा। और तो का मतलब चाहे तू बिकबे या नहीं, लेकिन थोड़ा और चाहिए। जल्दी कर, जल्दी, बहुत जल्दी कर। का हो लेबर साहब, कुछ पैसा वैसा रखे है? का है पैसा? अरे बा, हमका कुछ देख पड़े, तुहरन सब कुछ नौकरी हमार जात यह खतरा। अरे यार, तनखैया पाए रहे जो ना, हम अटबे ना भो साला, हमरे पीएस जो ना कम पड़ गयो पैसवे, सब खर्चे हो गयो। भाई साहब, अरे कुछ तो रखे होबे। अब कुछ ना बचा बाटे, अगले दाईं का कहा जोन होए, बताए तो। ई बतावा, 13,500 पेमेंट में तू का कई डाया, एका बतावा। अरे यार, 12,500 जोन बचा रहा नहीं। हाँ। 6,000 के दरुए पी गए, ओकरे बाद जोन बचा कुचा रहा नहीं, 3,000 मेहरारू के दे दे, ओकरे बाद गुटखा खाई गए यार, सब बराबर हो गया। मेहरारू का जरूरत रही दे के यार? यार, देख न पड़े। अरे यार, एक से एक, अब आया कैसे उनका संभारी? अब उनका संभाल ले एक दाईं तू जा। बिगड़ गया है एकदम तोहरे सबको, जैसे अगर यहीं आए रहे ना, देख के बता दे तब काम ना होई हो। हमका का पता कि आज ये आ गई हैं। आज ये फोन करके बतावत है कि वो वहीं ना आ रहे हैं। रुका, उनका संभाल ले एक दाईं। एक ही चीज पूछे का साहब से, का साहब, हम इतनी देर से भूल गए रहे, ये बताओ, तू तो कहे आ जाऊ, भाई नहीं करब। अरे, तो हम कहे रहे ना आऊ ना। तू ई बतावा, तू आया का करे? हम ई पूछे चाहत, झूठ काहे बोले? हमार मीटिंग अर्जेंट रही, हुआँ से कैंसिल होइ गई। कैंसिल होइ गई, का करबे? तू बिना बताए चला आउबे? लेबरन के इतना बढ़िया हम सोवे के, मतलब, अच्छा, काम करे। मतलब, सोवे के देहे रहा, तो का हम सोवे के ड्यूटी देई थी? पगार हम जो ना सोवे के देई थी, काहे के मतलब? सोवे काम करे के नहीं, सोवे के देई थी, हाँ? अरे, हमार का मतलब, बढ़िया काम करे कहे रहे। हाँ, बढ़िया करे, हाँ। अबे नारी देखत है, अबे स्कूल में काम बाकी है। एको कचरा में, एको कचरा में निकला है। एमे का निकला है? का निकला है? का मतलब, एको कचरा साफ ना भा ना? कहा के मतलब, एमे कचरा निकला नहीं है ना? अब भाई देख के अरे, अब लेबर आटन जानते हो, थका रहन, का करी? हम कहा तही जौन तोका कहे, ओका कर। चला, अच्छा, कौनो बात ना, चला, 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 हम पैसा चला, बैठबे काहे इतना गरमात हा, देत ही कुछ, हम जानते तू बिना लेहे मनबे ना। काजी साहब न दे चले। अरे, महापागल है। तो हम बताउ दे पूरे गांव बता दे कि तू ऐसे लेत है लेबर से। अब है उतारब चप्पलवा फिर, अब है का जान ना, फिर हमका काहे रोकत हा, फिर हम साइन कर देत ही पूरी जिंदगी से यार। तोहार ड्यूटी हम जान ला खवा दे, तोहार नौकरी अगर हमारी ड्यूटी रहे तो। देता है, रुक जा, हम कह दे। कह दे, तू घूस ले हमसे 25-50 हजार। रुक जा। अरे, अरे साहब, हम मजा लेत ही, वैसे तो ओसी हम सोचत रहे तू डेरा जा, रख लिया। डेरा जाब हम, डेरा जाब। अच्छा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, तू बहुत खतरनाक। तू का समझे? अच्छा, ले, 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 ले। हमका का समझे? नहीं, हमारा ले, ले, 25,000 और ले ले, लेकिन अब केउ बताया ना कि हमारी नौकरी खतरे में है। अच्छा। फोन तो बिल्कुल ना लगाया। अच्छा, चल, जौन है। आप चलें, हम जा, हम अच्छा, चल, जौन है, अब अगले उठक देख लीन जाए। अच्छा, कहा थे लेबरवन के तो भाग गए, उन्हन का पेमेंटियो मिटियो कुछ दे देते हैं इनसे। पेमेंटिया वेमेंटिया जब अगले महीने में जौन है देखा जाए, दीन जाए, ठीक है? मतलब हमसे 50,000 घूस तुरंत ले ले, हाँ? 50,000 न ले तो हमका आगे काम दिखावे का है ना? तोहार कामो नहीं हो साहब, लेकिन ये अच्छी, अत्ते मोबाइलिया देखावा। ये देखावा। मोबाइलिया का देखबे? कहा ते तोहरे मेहरारू के देखे रहे, 25,000 के मोबाइलिया लेके ऐसे देखे, कुर्सिया बैठ के धोतिया तो धोवत रहा, चलावत रही, और तू यही कौन मोबाइल लीना है? अरे, 25,000 का बात छोड़ा, 25,000 का हमहू ले लेब का, आज वही लेबे जौन है, आज कल वही। हमें ध्यान। हाँ। तू पेमेंटिया पावत है, सारी पैसवा मेहररुआ ले ले, तो का मार के। तोहरे सबके जैसे ऐसे आदमी आ जात हैं तो मिल जात, नहीं, नहीं मिलत। चला, तू बहुत कंजूस ईमानदारी के काम, है। चला, ईमानदारी के काम करता है। निकला, लेकिन अब सुना, अब एक दाँव दे दी नहीं, अब दोबारा अगर लेबर हमारा सोवत रहा है, सुन ले पहले। सुना, दोबारा लेबर अगर सोवत रहा है, तो बोला ना, समझ ले, इतना पैसा लीना है। दोबारा हमका सोवत दिखाया जिन, नहीं तो यह जिला से तोका हम बर्खास्त कर देबे, हमेशा, हमेशा के लिए का जान ला। तोका सोवत ना वार्निंग देत ही आखिरी। अरे सुन बे साहब, हाँ। कहा ते तोका सोवत ना देखे, जब तू आए रहबे त ना सोइहे, जब ना रहबे तब सोइहे, जा। देखा, देखा पागल, चोदी, अब ना आए रहब तो सोवबे। मारा साहब तू। कहा के मतलब हम ना आए रहब तो तू सोवबे। अरे घर एक बात करते, हाँ? घरे सोइहे, तू तो हियाँ सोचता। इतने, इतने गाँव से कंप्लेन आवत क्या है, तोका नहीं समझ में आए, तो हम कितना जौन है। कौने गाँव से कंप्लेनिया आया है? दो तीन गाँव से तो आ गए। किथा भी ना? ये साफ सफाई नहीं होता है काम। तो का देखा था ये? ऊपर से तो हमका दबाव आवता है। चला, अच्छा, तो चला, चला, तो दबाव बंद हो जाए, पैसवे खातिर दबाव आवत रहा, हम दे दी नहीं, चला, जा तो निकला। जाना था तो समझदार था, इतना तब तो का जा, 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 अब ज्यादा दिन डायलॉग मारा, जा, निकला यहाँ से, जा। गाड़ी कहाँ बा? ए मुरावा तू, ए मुरावा, रुक जा, तोसी मेन बात कर। तू नशा उशा मार रहा का, पहले ही बतावा। साइकिल लेके आ रहा, गाड़ी हेरा था। अबे गाड़ी लेके आ रहे पागल। तू यार किरे कुरे कहा पागल हो गया का यार? हट, गाड़ी हमारा। लाई जा, लाई जा, चाबी ली ना, लाई जा, चाबी ली ना, लाई जा। चाबी का है? चाबी तो तुम के दे रहे। अच्छा, हमका चाबिया दीन रहू, हाँ? पहले लाओ चाबी। हमका दे रहू चाबिया? पहले चाबी ले आओ। अब देखा, हमसे बदतमीजी से ना बात करना है, फिर हमारा मूड खराब होता है। चाबी, चाबी हम दे रहे। 25,000 रुपया का देत है, हमारा गाड़ी हजम करे चाहता है 1 लाख का। आया हम, निकल ला, अब ज्यादा होता, अब निकल ला। कितना सारा तोका मालूम है, गाड़ी से आए रहे। हम का जानी यार, तू साइकिल लेके आ रहे हो, वो देखे रहे हम। साइकिल? वहाँ खड़ी बा साइकिल। कहाँ? साइकिल से थोड़ी आ रहे। अजीब ढंग मनई यार, उतरा यार। ले आओ चाबी पहले, चाबी ले आओ, गाड़ी हमार बतावत है। अरे यार। चाबी लाओ पहले। तू कैसे यहाँ साहब ले के चलवाई नहीं आवत, तो का हम सुने रहे तोहार मेहरारू कहत रही इनका गाड़ी देवा दी, लेकिन चलवाई नहीं। हाँ, हाँ, जा, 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 ले जा। बैग नहीं है। देख ले हो, ये देख, गेरवा लगा है, कहाँ से होए? अब तो पता चलिए तो आ गाड़ी नवा। अरे तो चाबिया देबे तब तो। रुक जा, चाबिया का होई ये? ये मोबाइलियो फिर तोहरे होए। ले ले, इहो ले ले, इहो ले ले। ले ले, सब ले ले। ना, चाबिया। ले ले, इहो ले ले, तोहरे पास कमी रहा था, जेबा हुआ है, ले डाल ले सब, जा। जा निकल ला, हम कंप्लेन करब, तोहार सब ड्यूटी चली जाए, जा। जा। वहाँ बड़ा बतावत हैं। अरे अबे कहत है, तोहरे बस के ना बा, उ जेकर रहत उही सान होत है। जा, लइ जा, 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 देखी तोहरे कितना सहूर है। जा, ऐसे लइ चला, जा, इहू के रास्ता है, जा। हो जा, ले, तो इहो बताए, तो एक दाब ले, जा, लइ जा, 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 लइ जा, तोहरे जैसे पगले से आज हमका पाला पड़ गया है।